और सुना। हाँ। एक दूसरे के खेते में केहू हग नहीं सकता। नहीं, माना साहब। एक एक बीघा कैमरा लगाई हो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जब हगाखाना बना है घरे में तो काहे बाहर जाए भाई? देखा, उल्टा। ये सरवा उल्टा बोलता है। चुप। इधर आओ भाई। हाँ। लागत है मालदार पार्टी है। लागत है आज जुगाड़ हुई है। हाँ, कमाई। माल बहुत मिले यार। हाँ। चला, आगे जुगाड़ लगाइए। आगे जुगाड़ लगाइए ना। चलिए। चला। जल्दी कर, लेट मत कर, भाग जाए भाई। रमेश भाई, जाए ना पाओ, जल्दी चला, नहीं भाग ले। आराम से बोला, आराम से बोला। हाँ, आराम से। हम समझ जाए। पीछे देखो, पीछे। अरे चोर, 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 चोर! अरे कोई है? चोर! जल्दी, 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 जल्दी आओ। अरे पकड़ो यार, बैग मेरा लेके भाग गया साला, रुक। भैया। अरे का हुआ भैया, काहे इतना परेशान है? अरे भाई यार, कोई बैग मेरा चुरा ले गया यार, हाथ से छीन ले गया। आपका? हाँ, वही। अरे यार भाई, आप तुरंत यहाँ पे, यहाँ कोतवाली है, ठीक है? अच्छा। नगर पंचायत कोतवाली है, आप वहाँ तुरंत एफआईआर करिए, ठीक है? अच्छा भैया। हाँ, हाँ, परेशान मत होइए, आपका बैग प्राप्त होगा, ठीक है? ठीक है भैया। ठीक, ठीक। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत। ओ साहेब, साहेब, ए साहेब। डरा दे है यार तू। सोवत आ साहेब तू तो। अब आप तोका कितनी बार बोले ही, हमरे लगे अगर आराम से बोला करा। ज्यादा तेज आवाज हो तो मैं गांड फाटत है। अच्छा। सोवत आना हम कहे जगह जी। का करी हवलदार ललई, सरकारी नौकरी ऐसे होबे करत जानता हा। सोवे इनके तरह है का कोनो ड्यूटी है? अच्छा ये बतावा। हाँ। ई कोनो समय आवे का हो? अरे उमा खसियो आज बच्चा करिस ना, ई से हटे। अच्छा खसियो बच्चा करे। हाँ। यहाँ आवा। कब? यहाँ आवा। का भा? तू कै बच्चा करे है अपने जीवन में? हम मजाक जिन करा करा साहेब। तो हम मजाक ना करा, खसी बच्चा दे सकत हो। अच्छा, उ बोकड़िया करिस तू। ठीक, ठीक बोला कर। छेगड़ी करिस। हवलदार के हवलदार रहबा तू। उ मामला निपटाए ना है हुआँ वो गाँव वाला। हाँ, हाँ, निमट गया है। क्लियर है, क्लियर है। निपट गया है, निमट गया है, जैसे कोनो धान गेहूं काट के वहाँ निमट गया है साहेब। नहीं, क्लियर है, क्लियर है। देखा, पूरा जितना नियम तरीका है, ये थाना की बदनामी नहीं होई चाहिए, ठीक है? हमारा ट्रांसफर बहुत दूरी से भा है। अच्छा। ओका जानता है साहेब। हाँ। ला साहब, साइन कर दी महू। हाँ, अटेंडेंस लगावा। समय से आना, समय से खाना, समय से सोना, नियम के पालन करा करा, ठीक है? समय नमस्कार। भैया नमस्कार। कहो हवलदार। हाँ साहब। गेटो बंद करे है? ना, खोला छोड़े रहे साहब। ससुरार ऐसे दाबे चलावत है, बैठा। ई कैसे बिना पूछे पछोरे से दाबे देत है? गेटवा खुला रहा। गेटवा खुला रहे, ठूस देबा जौन मन कहे। अरे तो परमिशन ले रहे, बिना परमिशन थोड़ा है। सब लिखाए पढ़ाए के आ रहे हैं। डीसी हो? डीएम से। हमार मेहरारू भाग गया तो सुने वाला है ये नहीं ना। ओका कैसे होए? रतिया में गए। ये हवलदार। का लागत है तोके? अरे, ये बुढ़ापा में कहा था मेहरारू भागे, वो काका मजाक करता है। पी उ के आवा सबेरे सबेरे का, काका? हाँ, ये तो बतिया है, पी के तबे बातें होत है। हाँ, तबे धइये है। हाँ। तोका प्रधानमंत्री बतावे के रहा, डीएम वाला बहुत छोटा पद बताया। हाँ। प्रधानमंत्री बने लायक होबे तबे तो पउबे, मारिया पउबे तबे तो बनबे। हाँ, 5 साल में बनबे, 5 साल में देखा और लटक जाबे। नहीं, प्रधानमंत्री बने लायक सब जानता है, बन गए तो सब गाँव बहलिए पर दूसर ना हो जाए। चला बतावा का बात यह है? हमारे मेहरारू भाग गया। हाँ। ये बा। ये पागल बनावत है, पागल है यार ये। अरे काका सही करता है, मजाक के टाइम ना बाटे। अरे रात में मेहरारू भाग गया, हम सोवत रहे, का करी अब? हम पागल है, जो जौन चीज सुनबे न करिए तो अब रिपोर्ट लिखावे आए, तबो ना सुनाता, न विश्वास हो, चला दिखाई। ये उम्र में मेहरारू भाग गए? हाँ भैया। हाँ तो भाग जाबे करे। बता। अरे काका, हम तो कहते दूसर बियाह कर लेते, तुम परेशान है। अब बुढ़ाई गाँव के बियाह हमार करे बतावा, अब तो ऊपर जाबे उहे बियाह होए। का दरोगा साहेब? हाँ। कहत है, जैसे हमार मेहरारू भाग गया है, रतिया में चली गया है, फिर तो शादी न होए हमार। अरे, ता मेहरारू हैरान है कि ये तू शादी जना कौनो हम अगुआ ही, ये सब इस खाना बतावत है हम सब। अरे, तो मेहरारू तोरे सब काम आओ का हेर के ले आवा, रिपोर्ट हम देत है। अच्छा। काका हो? हाँ। ता काम हो जाए, यहाँ जल्दी निकल ले। हाँ। ई थाना जाटे, कोनो बियाह करावे वाला ठेकेदार ना भाई, इंस्पेक्टर है, पढ़ लिख के नौकरी पाए। नौकरी पाए है। हाँ। एकर मतलब तू इंस्पेक्टर है, तो मेहरारू भाग जाए, तो चोरी हो जाए गाँव में, इंस्पेक्टर आराम से नौकरी के बैठा रहे, तो सुनवाई न हो। चोरी ओरी काम थामे दे, यहाँ छिनारा के ना है। हाँ। निकल ले, नहीं गोलियां दाग दे, पछवाड़े में भाग जाबा ठन्न से। जा, हो जाए। निकला, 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 नहीं मारा बा, भाई सुधरिन जाबा। कहाँ से चूतिया बनावे चला आवत हन? जब से तू बैठा है थाने में आया, तबे से ऐसा मनई आवत हन। चुप रहा, टिबिल टिबिल न करा ज्यादा, बैठा रहा। हवलदार। साहेब। तुम्हें एक जगह जाना है, केस सॉल्व करना है, ठीक है, एक गाँव में। अरे साहेब, अकेले साहेब, राम राम। राम राम भैया। अरे साहेब, गजब होई गया साहेब, का बताई अब। का भा भैया, नॉर्मल भा कि ऑपरेशन? अरे साहेब, तुहूँ वही बकतही करत है, मजाक करत है यार। तो? नॉर्मल नहीं, कहती एक ठी उतरे स्टेशन पे, साला कौनो चोर हमार बैग उतार के लेके चला गवा। तू कुली रहन का? पैसा ना देवे का? अरे कुली नहीं, हथवा से छीन के लई गवा। अच्छा, छीन के लई गवा। चोरी के मैटर है साहेब। तो चोरी कहते हैं। हाँ। चोरी का मैटर है। तू बताओगे ना? ए साहब। हाँ। साहब। हाँ, हाँ। हम सब बाहर निकाला। का भा? मैं कुटकी पर बड़े कुटकी। अरे साहब, बहुत गंधात है। जेल है कौनो? जेल थोड़ी है। तब? पहले हम छेड़ी बांधत रहे। अरे साहब, ये गंधात है, वो कुटकी बहुत पटन साहब, बाहर निकाल ला। निकाल, निकाल उन्हन के, निकाल। साहब, निकाला जल्दी। निकाली साहब? निकाल दे, निकाल दे। अरे फरार हो जाए साहब। अरे निकाला यार, वो कहाँ भागी है, वो गेट बंद है। अरे पहले साहब। असल में भैया जानता है, हाँ। एमा छेड़ी बांधत रहे हम। अच्छा। हाँ, छेड़ी बांधत रहे, पहले छेड़ी जिया रहे, थोड़ा तेज कम आवत रहा ना, तो छेड़ी। ए, इधर। रुक, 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 अरे, अरे नहीं यार। ना, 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 रुक जा, रुक जा, का बा? रुक जा, का? नहीं साहेब, अब हमका रोका जिन। रुका, का भा? अरे का भा, यही तो लेके भगा रहा। ए, नहीं है साहब? नहीं साहब, हम नहीं। अरे साहब, हमसे ना होई साहब। अरे, ना, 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 अरे। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। कानून का हाथ में न ले, हम सब ये। सुना, बैठा। तू चोर है ना, हम जानते ही नौटंकी ता सब। बैठा। नहीं साहब, बहुत अच्छा ए, हवलदार, इनका बैठाओ तो। कुटकी पर के कहा साहब इनके तो? साहब, कहाँ रखे रहा कुटकी? देखा, सबके जेल जेल आ, हमार जेल के सजा कुछ अलग है। आदमी हमरे जेल में गंध से कुटकी से मर गई, तड़प तड़प। अब पंखा उंखा के व्यवस्था नहीं है यहाँ, ये जितना वीआईपी आदमी है, सब हम फूंक दी थी। बात समझत है? बहुत कठिन सजा है। ठीक से बैठ गया, हगे नहीं बैठा। तो लागत है इनके चेहरवा देख के। अरे खड़ा हो जा। पर हमका ई नहीं मालूम कि आपके पास हम तो रिपोर्टियो ना लिखा है, कैसे इतना पकड़ के लेके आए, बंद कैले हैं यहाँ। यही बेर हमारा ट्रांसफर भा है। अच्छा। हवलदार, बतावा इनका। अरे साहब, बहुत जाना माना साहेब हैं। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, आराम से सॉल्व करा थे पूरा केस। सब चौराहे लगाए हैं ना, कैमरा लगवाए हैं सीसीटीवी। अच्छा, अच्छा। हम अपने इलाका में ना, हाँ, स्टेशन लगे जंगल में लगवा दे। अरे वाह, ऐसे चाही तबे समाज कल्याण के काम हो सकत। और सुना, हाँ। एक दूसरे के खेते में केहू हग नहीं सकत। नहीं मानब साहब। एक एक बीघा कैमरा लगाए है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जब हगा खाना बना है घरे में तो काहे बाहर जाए भाई? देखा, उल्टा। ये सरवा उल्टा बोलता है। चुप! चोर के चोरे रहबे, चोरी कइ के आवा, बकथई करे मारा वहीं उड़ जाबे। इधर आ, यहाँ। पैसा कितना रहा? अरे, अब बाप से का बताई, ओमन लगभग 25 लाख। बैगिया तो यार छोट लागत रहन है। अरे छोट ना, एक हाथे संभरत नहीं रही साहेब। अच्छा। कितना रहले? साहब, ई झूठ बोलत है साहब। झूठ? साहेब, तू चोरे के बात मनब्या? तू बता। अरे साहब, सर 20 रुपये रखे रहा सर, वो काली क्या हो? साहब, तू पनीर गोल गोल साहब है। अरे नहीं साहेब, 25 लाख रुपया सिलसिले में, बिजनेस के सिलसिले में गए बाहर। अरे सर, हम सब जाई, हमका देर होता है साहब। अच्छा भागते, ओकर काम निपटाए गए नहीं, मारब सारे, ये हवलदार तोका उ बना दे चौकीदार हम। हाँ साहब। जा भाग। हाँ, तो का मामला है? अरे साहब, बिजनेस के सिलसिले में बाहर गए रहे विदेश, वहीं से वापस आवत रहे, स्टेशनवे पे नहीं तो चीन के भागे नहीं। देखा, तू सबे हमका कंफ्यूज न करत जा, साफ साफ बात है, ठीक है? हाँ। बात समझता है? ये बात अगर आगे तक जाए, तो 25 लाख में ना, 25,000 रुपये बचे ज्यादा से ज्यादा। बात समझता है? 25,000 रुपये ज्यादा से ज्यादा हाथे में आए। ये कुछ मामला ऐसे लाई दे, रफा दफा कइ द्या, तू सब बताते हैं। इनका सब कुछ ना मिले। हाँ। इनका सब है जूता लात मार भगउबे। ए साहब, ए साहब, ए खजुआता है, थोड़ा खजुआवा। साहब, हमरो खजुआ दिए। हम तो कहते तो ये हम डाई दी तो भाई। डाई दा, लेकिन गोली नहीं है। ए साहब, कुटकी किलना लगवाए दे बाटा, किलना कखरिए उड़ जाएगे साहब। अरे थाना जाओ। साहब। काला पानी ज्यादा सजा तगड़ा करे थे। नहीं, बहुत बढ़िया करे। ई सुविधा जेल में होए के चाहिए। तो सबके का कीन जाए? ये बताओ, चोरी काहे बरे करत है? अरे साहब, हमरे 10-12 ना, इतना बड़ा लड़किया, इतना बड़ा, इतना बड़ा, इतना बड़ा लड़किया है साहब। वो ना 12 ठे हैं साहब, बताओ कैसे करी? कै ठे? 12 ठे। हमका वो मेहौल है, 14 जने बाटी परिवार में साहब। तो इतना तो यार कुकुर नहीं बच्चा करते। अब साहब, इनहू बाटे ना 13-14 ठे। लेकिन अबे हमरे हवलदार पाछे आए। पूछा कैसे? कैसे? 15 लड़कियां हैं ओकरे। हवलदरवा के? और का? असल में कौनो मेहरारू आवत है ना, हाँ। ओकरे तो एक्कै ठिया है। अच्छा, अच्छा। जैसे कौनो मेहरारू आवत है ना, रिपोर्ट उपोर्ट लिखा रहे ना सर, फंसा लेत है ना, तो एक आध गदेला गोद ले लेत सर। नहीं साहब। आ घर नहीं बनावे ताई। हाँ। कच्ची बखरी, का बखरी रहे? हाँ। 52 ठी मेहरारू रखे हैं, ससुर उहे आवत है, एक एक लड़का खवावे पियावे पहिनावे सब वही बीत गया, का करिए ससुर? ना बने पाई। सबर सिखा हमरे हवलदार से। अच्छा, ये बतावा, तू काहे चोरी करते हैं? कुछ ना साहब, वो लड़कियन के करे खियाई पियाई थी। अच्छा, ये बता बे, लड़का वन कते काहे खवावत हैं? अरे साहब, कुछ हमरो फायदा होत ना। केस तोर फायदा बे? हाँ? आ लड़कियन खियाए पिया त हमार फायदा ना होत है? एक थप्पड़ मार देब बाएं। लड़के हमार हैं, इतना मेहनत हम करे बाटी, ओके तू कहता है कि फायदा हमार होत बा? ई कौन बात है? कुछ ना हुआ। जानता है? लड़े तो निपट गई। वह जोन मेहररुआ है तोहार ना, वही से थोड़ा बहुत हमार रिलेशन बाटे। लड़कियन समय देखा। हमरो वहाँ ना तीन चार ठे। कौन कौन तोर है? अरे छोटको है ना, बड़का है। तबे हम सोचत ही, हम तो रहबे नहीं कि कैसे ना लोड होई हमार मेहररुआ। उहे है, उहे। इतनी बड़ी गद्दारी, ये सारे बहुत गलत करे हैं अब। तो का ना? ए, ए, रुक, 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 रुक। ए, ए, बचा ले। रुक, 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 ए, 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 बचा ले। ए, रुक। अरे तुन्हन का इतना बड़ी हिम्मत कि सारे थाना में लड़ाई करता थे। साहब, गद्दारी के हमरे साथे। हैं? सारे गद्दारी करे हो, सारे साहब, चोरी छोड़ा जी, मैं बहुत मारे। एक काम कर, एक अंदर कर दे बंद सारे। कर दिया साहब, हम तो कहते इनका साहब, इनका बंद करा, इनका लइया बंद अरे करा। ससुर, कहाँ जाबे? चल, चल, तू लोग बंद करा, हम मरे। अंदर हिल, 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 हिल अंदर। भाग, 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 भाग। अरे नौटंकी करे बाटी आया। इनका जिन छोड़ा साहेब। अब पूछबे थाना कैसे, जेल कैसे है हमारे? ये भैया कम बजट वाला है। नहीं, तबो सही है। लोहा लंगड़ जरूरत नहीं है। ना। तोड़ी भागी न पैसा रे। ना भागी। जौन जौन छेड़ी में खसी मूते हैं ना, गंधिये सारे मर जात हैं। समझ आया? भैया जानता है? हाँ। सेवक बहुत बड़ा जानता है हमका उससे। अरे, आपसे ऐसा का कहती ऑफिसर पे हम देखे नहीं कबो कि ले। रिपोर्ट लिखावे से पहले कह दी। कहा सही साला पैसा भैया, अगर कुछ समझत हो, समझता है कि अगर कुछ हो जाए। वो गहना भेजे है, जानता है। नहीं साहब, इतना तो हम समझदार है ये। ना, ना, ना। हाथे में ना, हाथे में ना। बेईमानी में ईमानदारी है, जेब में से डाल दे। साहब, वो तो है, वो आदत जाए ना। हमरे ना है, हाँ। ई पूरे हिंदुस्तान पुलिस खा ली है। अच्छा साहब, नमस्कार। ठीक। हवलदार का दे वहीं दादा। चलिए केस देखिए, काम तो हो गया हमारे। अब निकला जिन जा जाएंगे वहाँ से। ठीक है साहब, तो ठीक है। अरे साहब, हाँ। अरे चर्राही, चर्राही ना होता, निकल के वही मरा था, अरे,